जब से नैना लड़ा, बात आगे बढ़ा, रोज अखियाँ रहेला इंतजार में, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में। हे, यही हुए, हम तो जानेन कवनो मगता गावत है। अरे, आइ गयू? कैसे देर होइ गया तुहें? अरे, यस ना कहो, तोहरे इंतजार हम करत रहेन। अरे नाही यार, जीना मरना तेरे संग लिख के ले लियो चाहे। अरे दादा, हमरे झिनकुआ के बप्पा हमें सपनों में याद करत है। ए, चुप रहतू यार, तुहूँ काउ मटकी के बात करत हियो। कहाँ तू इतना सुंदर, खूबसूरत, सुशील और कहाँ उ मटकी भैंस निहाइन। अरे बाप रे बाप, ई तो दाल में कुछ काला नजर आवत है। अरे दाल में कुछ काला नहीं बहिनी, पूरी दलिये काली है तो। तुम्हें अपना बनाने की कसम खाई है, खाई है। अब तू जूता लात खाबो। का भय? मोटकी के तुहू बात छेड़त हू। मोटकी बियाहवा से पहले उतरी मोट नाई रही। उ तो हमरे हियाँ खाए खाए हमें मिटाए के तरह मोट होई गया है। हम खाइत है और ये सूंघत है। नहीं जाने भैया, बिदैया हुअत के दाई मोटका के भैवा पूछिस, "दीदी काहे रोवत हिन अपने अम्मा से?" तो उनके अम्मा जाने है काव कहिन है, "भैया, दीदी तो तोहरे आधी राही भर रोइहैं और तोहरे जीजा तो पूरी जिंदगी भर रोइहैं।" इतना भयानक दिन रहा वो हमरे लिए, आज भी याद करी थे तो रूह कांप जात है। अब्बे पूरी देहियम कपकपई होई। तहार तो हथवा गड़वा न तोड़ दिहन ना, तो हम फलाने के बिटिया नहीं। काव कहा थियो? खेतवा तोहरे नावे नाई के हन? अरे यार, तुहू धन धर्म के बात ना करो। न मनई कुछ लाद के लेके आए हैं, न कुछ लाद के लेके जाई। और जहिया तू कह देबो, वहिया स्टाम्प पेपर पर सिग्नेचर कर दियब, दस्तखत तुम्हारे नाम का। काव कहा थियो? 12 बीघा लिख दी? अरे हाँ यार, तुहू जौन बियन बात करत हो, 12 बीघा तुहे लिख दियब। हम्मे तो खाली वह चाही। दुनिया में आए हो तो लव कर लो, थोड़ा सा जी लो, थोड़ा थोड़ा मर लो। अरे दादा रे, अरे बपई रे, लागत है कौनो भैंस वैंस मार दिहिस का? अरे तुहे, तुहे तो हम कच्चे खाई जाब। अरे काहे दादा, घर में अनाज पानी नाई है जौन तू हमें कच्चे खाबू? अरे बाप रे, सोइबो गुनाह है, इतना जोर मारियो, लागत है करहिया वरहिया हमार टूटी गए। अरे दादा, लियो हाल, ऐसा ही तो हम काम कई कई के एकदम दुबराई गए न है। लियो हम कही थे एक ठो हमरे खातिर सिरप ले आओ तो, हम कही थे एक ठो ताकत वाला सिरप ले आओ तो, ओका दहिजरू पुतऊ के नाही पूर परत है कि लिहा आओ। अब पुरबहिया का ई भतार काटी का पूरा खेतवा लिखे के तैयार होई गए है। ई कब के बात हुए? हमें लागत है फिरू सुखवा सार आए रहा, तुहे चढ़ाई दीस है। अरे हम अपने काने सुने हन, हमें केहू नहीं चढ़ाइस है। कब सुनियो महारानी? अबहिन कही है, जब तू सोवत रहे हो, सपना में कौआत रहे हो। जाओ, धन्य हो महारानी, सपना में कौआए हो, हकीकत में बड़ा अंतर है। कौनो अंतर नाई है, तू कही सकत हो तो कही सकत हो। अरे तो तुहे सपनवा मारियो दिए कर रहा, चढ़े लात मार दिहू, कहियाई नाई सोझ हुआ, तब हम का करी? बनवारी भैया, ई का करत हो भुइयां में लुअटी के? सार नहीं के जानी नाई पौते, एक्सरसाइज करी थे। भुइयां में लोट के धुरिया मटिया में। ससुर नहीं के अंग्रेज की औलाद। अरे यही धूर माटी में आवा गए, यही धूर माटी में चला जावा जाई, कुछ लेके जावा जाई। हमें तो कुछ गड़बड़ घोटाला लागत है, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला, कुछ तो जरूर बाटे गड़बड़ घोटाला।